आओ काका। अरे काकी कहाँ गई भैया तो? जा लेटी हैं काकी, और कहाँ ही? लेटी ही है? तब और का? हाय रे बाप, वहीं लेटी ही है। तब और का, लेटी मने तो ही है। घमवा मूड़े पे चढ़िया, 10 बज गई है, लेटी है, खाए पानी कुछ बना? खाए के बाद कुछ नहीं बना बना है, वैसे भूखा आज हमहू हन। खाए को नहीं बना? खाए के बाद कुछ नहीं बना, नहीं। जाओ कर नहीं हम कहा के उठ रे। ए, उठ रे। आज ना उठिए, आज मुँह फूला है बहुत ज्यादा है। ई काहे? कुछ कही ना लाओ गोंडा से कि ले आयो। हाँ, गोंडा से कही ना कि पकौड़ी ले आओ, तो अब हुआँ पूरा गांजे जाए रहा तो पूरा गांज दे, तब जाई गोंडा कि ऐसे तुरंते है। अब वही खातिर मुँह फुलाए ही, उसको कहियो, नहीं। कहियो पकौड़ा, कहियो समोसा, कहियो गोलगप्पा, कहियो चाट टिकिया, कहियो ई रोजे हम कहाँ इनका फरमाइश पूरा कर पाई? भिखार कह दीन कि नहीं? पता नहीं, भिखार तो कहीं नहीं है। नहीं तो तू करो ड्रामा, वल्ली रहो तू, वल्ली रहो। नखरा करत ही, वल्ली रहो, वल्ली रहो, हम पंप भरियो, फूलो तू, हवा यही में यहाँ, वल्ली रहो। हम जाए थे भैया, पहले खरही गांज आई, ओकरे बाद में हम अपन वैसे चला जाब गोंडा। करी रहो तू नौटंकी, करे रहो। इनका पकौड़ा चाहिए, गोलगप्पा और टिकिया लायक, इन्हें पकौड़ा लायक हम गोंडा से नहीं देई। यहाँ बोली रहो तू, देखी थे तोहार ड्रामा और नखरा। जाए थे भैया हम। काम और धाम जीव के कलिकान है। दुनिया धान पीटो, पूरा गांजो, खरही लगाओ, जीव के बवाल हम कराए हैं। और का बताई हम, कहते मनई की जिंदगी में यहाँ काम करे से छुट्टी नाई है कि मनई का कामे से छुट्टी मिल जाए, नाई मिली। वही दिन मिली जहिया मरी जाओ, यह दुनिया से चला जाओ, तहिया काम में छुट्टी मिली। तो हमरे घर के लोग कह, लेकिन ये हमार मालकिन ही हैं, उनका जी रोज लब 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 करा करते हैं, कहियो टिकिया, समोसा, और भैया, का हाल है? ठीक है मालिक, और बढ़िया है? हाँ भौजी, का हाल है? अरे ठीक है, बैठो भैया, बैठो। अरे लियो, बैठ गया नहीं है। कहाँ परेशान रहत हो, हरदम कमवा में भिड़ा रहत हो? कमवा की अब तुझसे का बताई, एक जनी तोहर भौजाई हैं भैया। हाँ, हाँ। अरे अब का बताई, कलिहे परोस कलिकान किहाँ हैं। का भा? कहती हैं गोंडा चला जाओ। तो गोंडा कौन काम है, कोनो काम है का? काम? वह टिकिया समोसा पकौड़ा खातिर जीव लब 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 उनके करते हैं। बताओ, हम पकौड़ा लावे खातिर गोंडा जाई तो घर कमवा के करी? अरे उतना दूर से पकौड़ा लावे चलबो? अरे तो अब का करी भैया, अब जब मेहरारू कहती है तो जाहे के परी। वो तो है, मेहरारू कहती है, मेहरारुअन के राज चलत है, अब तो हम जानी। अरे अब राज नहीं, अब ना करी, ना लायक देई, तब की तो खाना ना संझक बनावे, तो मुँह ताक के रह जाई, भूखे सोई जाई, और का करी? हाँ, वह और सही है। हाल चाल का है भैया? अब हाल चाल बाकी तो ठीक ठाक है, हम कहने चली भौजाई के अपने भेटाए आई। अरे भैया ठीक कियो, बढ़िया कियो। तो भौजाई तो तोहार ऐसा है, तो रिसियान चलत ही वह है। हाँ। हाँ, कहती हैं कि जाए के हमें गोंडा से नहीं, हाँ। और जब तक लइबो ना खाए पिए वाला सामान, हाँ, हाँ। तब तक हम ऊपर, अब वो समझे तो बात आप, मेहरारू के यहाँ क्या समझावे? हाँ, सही कहो। तो चला जाए? चलो भैया, गोंडा वही लगावत हैं जौन है। हाँ। बाबू। हाँ, हाँ। चौराहा पे यहाँ। हाँ, हाँ। उन्हीं से ना हो तो गोभी वोभी के पकौड़े ले आई। तो ले आओ, चाहे जौन ले आओ, कोनो दिक्कत ना है। अब वो खाए पी ले मने होए, अब का अरे करबो? बाबू, अब तुझसे मन के बताई थे, रोज तीसरे दिन कहियो समोसा, कहियो पकौड़ी, कहियो टिकिया, कहियो गोलगप्पा। अब हम ई मेहरारू लबलबही, हमार मेहरारू हमें भिखार के तब छोड़ी भैया। अरे नाही, मेहरारू ऐसे होत ही, तोहरे नाही। तो चलो तो गोंडा। गाँव में देखे न हम दुइ जन के। नहीं, मने गोंडा तू चलत हो? चलो, अब कहा थे तो चला चली। चलो। चलो हाँ, तब। कामे खर्चा कर दिया और का, गांजा रहन यहाँ खरही। अरे ठीक है, गांज जाइए, चलो, हाँ। चला जाए। बताई थे भैया। हाँ। अब तुमसे बताई थे कि बिल्कुल कलिकान किहाँ मेहरारू हमार, जब से जानत हो मेहरारू जिद की जमन रटी हैं, तवन कहबे करें कि बस एका लाओ, एका हम खाबे करे, एका लाओ, एका हम पहिरबे करे, मेहरारू के समझा। अरे तो हइयो तो एकदम टाप कहीं। टाप कहीं तो, टाप कहीं तो ये भिखार के माने जेबी में 1 रुपया नहीं है और टाप कहीं ये बता। तो ले दुकानिया पे तो खड़ा हो। हाँ भैया, वो कह रहे हैं कि अब पकौड़ी 4 दिन से खटी, यही पकौड़ा खटी 4 दिन से रिसिया नहीं है। दुकानदार भैया, हाँ भैया। बताओ कि मने पकौड़वा तोहार कैसा है? अरे माल है प्योर, भौजी खाए चाहे दियवर। माल है प्योर, चाहे भौजी खाए चाहे दियवर। हाँ। हे भैया, तो एक काम करो, मेहरारू हमार 4 दिन से रिसियान है बाबू, खाए के नाई बनाए के दिए थी, तोहरे हियाँ पकौड़ा खरती। और कहती कि लइके आए कि हमें गोंडा से पकौड़ा दियो। ठीक है। पकौड़ा मिल जाई? हाँ, मिल जाई। एका जान लो कि अगर ना मिला, हाँ। तो हमें खाए के ना मिली। और तनी ओमा अलग से नून मिर्चा चटकार बनायो खूब भैया। चोखा। खूब चोखा। मिर्चा उर्चा डाल ले। हाँ, खूब तगड़ा बनायो। बढ़िया बनाइ दियो, तो एक 15-20 ठो पैक कर दियो। हाँ। और इन्हों भैया उइया कहाँ खवाइ दियो, जितना लोग हैं, ठीक है? हाँ, हाँ। हाँ, बताई तो भैया तुमके, यकीन मानो कि भौजाई तोहार बिल्कुल कलिकान की हैं। अब उनका काव देखाइ दिहन एक चक्कर गोंडा लाइ के चौक चौराहा। हाय रे गोंडा, हाय रे गोंडा, हम तो का करी, भिखार कर दिने टिकिया पकौड़े समोसा हमें भैया। अरे अच्छा ठीक है, कौनो बात ना, इतना तो चला करत है। चला करत है, अब का बताई। पैक कर दो भैया, तो 12-15 ठो पैक करो, जौन तैयार हो। ठीक है भैया, पैक है, बताओ। चाचा, हमहू करती पैक कराई लिहो। पैक कराई ली, तू पिछुआया है, लबर लबर करता है। भूख लाग रहा, तब का करी ना पिछुआई तो वहाँ। खाना ना बनाई ना कि ना, तब का करी रुक के। मने तो ई घरा चलत है, हुआँ खाए ना पहुँचो, दौरा चलायो। घरा चलत है, वहाँ घरा पे बची एको खाई ले चाची पूरा ओका। नहीं तो तोहार चाची खाली उन्हीं मंगाई नहीं, एक तो वही हमें भिखार की आई और लबलबान तू हुआँ पीछे खेदे खेदे चला आयो। भैया हो, एक ठो इन्हों कहे दे दिहो। ठीक है, ठीक। चलो तो हम लोग चला जाए अब। खाई लिहो, आयो तू। बड़ी क्या नहीं रहा, खा रहा तब आयो।